अब तू चुपाई मार के बैठी हो दीदी, लागत है तोहार काम वाम होत है। अरे नाही बहिनी, तहरन का 6000 डूबा है, हमार 10-15 हजार डूब गए, कम से कम होइ गए 2 महीना। कौन आए बही? कुछ नाई भवा, पैसा लइके वो खाई लेत है, एको काम नाई करवात है। तोहरा एको पैसा ना लागी, 6000 रुपया खाए बैठा है हमार। आओ, आओ भौजाई, आओ, हियाँ आओ। ओए! प्रधान जी कान का बुलावत है? आई था प्रधान जी। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, का हाल है भौजाई? ठीक है प्रधान जी, का बुलावा गया है? बुलाएन इहे रहा। हाँ। प्रधनिया तोहरे लोग तो जिताइन दियो है। अरे तो का है, गाँव गढ़े के जीत गयो तो अच्छी बात है। हाँ तो वही कहा कि भाई अब तोहरे लोग के यहाँ कुछ लाभ दिए के चाही। लाभ? तो जौन हमरे लायक होए बताओ, सेवा करी। हे प्रधान जी, एक ठो बात बताई। हाँ बताओ। भगवान के दिया हमरे सब कुछ है, ठीक है, कुछ चाही नहीं। तब काव चाही भाई? कुछ नाहीं चाही हम्मे, हमरे सब कुछ है, ठीक है। और वोट दे दिहन, तू जीत गयो, हमार वोट व्यर्थ नाहीं गए, बस। अच्छा अच्छा, चलो ठीक है भौजाई, अब तुमका कुछ नाहीं चाही। तो यहाँ नरेगा के जब काम लागी, तो आपन आधार और पासबुक बाबूलाल के यहाँ दे दिहो। का करे? नाव लिखवाई देबे फ्री में, यहाँ पैसा आई घर बैठे। जौन उ रोड रोड काम वाम करत हैं? हाँ। तो वहाँ कुल हम ना जाब भैया काम वाम करे। तुमका जाए जाए खा अम्मन भाई। हाँ। अपने खुशी से हम लिखवाई देबे, 1000-500 रुपया कुछ हमहूँ के दे दिया किहो, ओकरे बाद जौन आई जौन कुल रख लिया किहो। सही में? और का? तो बाद में केहू कुछ कहे हो ना कि उनके मेहरारू नरेगा में काम करत ही, सोच दुनियादारी। कवन जरूरी हमें कहे के यहाँ, जब हम खुदे करवाई तो कौन जरूरी है कहे के यहाँ? ठीक है, इतना कहा था तो मान ली थे, तो बाबूलाल के दिए है? हाँ, कागज उन्हें के दे दिहो। अच्छा ठीक है, ठीक है। अब जाई थे। ठीक है। हे दीदी, कहाँ जात हो? जात रहे बहिनी, चौराहवा पे यहाँ फारम दिहे रहन भरे के, यहाँ 10-15 दिन से बहुत दौरावत है। कौने चीज का फारम? यही जौन घर आवत है आवास वाला। तब होइ गया कमवा? कमवा नाहीं होत है, 2-3 हजार रुपया वो खर्चा कइ दिने, दौड़ दौड़ जाइत है, को काम ऑनलाइन करावे जात हो का? हाँ। अच्छा, तो मन नाई भा? नाई भा, कमवा नाई बनत है, का करी? तो एक ठो बात बताई? बता। अपने गाँव के प्रधान इतना नीक हिन, प्रधान के पास जाओ, हाली से तोहार काम होइ जाई। पर उन्हें हम वोटो नाई दिहे बहिनी, सुनिहैं कमवा हमार। अरे, वे का जाने कि तू वोट दिहू है कि नाई दिहू है। तू वोट नाई दिहे रहो उन्हें? उन्हें नाई दिहन रहा। केका दिहे रहो? दूसरे के दे दिहन रहा। अरे चलो ठीक है, कौनो बात नहीं, वो कहूँ गिने नाई गए ना, तोहार चेहरा लाग है कि वो वोट दिहे रही कि नाई दिहे रही, ठीक है? और हमसे मिला रही ना, बताओ रही कि भौजाई जौन काम हो, जौन बताओ करवाई दी। हमें मिलते ना है प्रधान, का करी? तो तू ही चली जाओ उनके घरा। ठीक है, मिलिहैं तो कहबे। हाँ, और हमार काम ऐसे करवा रही तो तू कहबू तो ना करवइहैं। ठीक है, तब मने होइ जाई कमवा? होइ जाई, प्रधान से मिलो, ठीक है? इतना सही प्रधान है। ठीक है, और का? तो ना जाओ, आओ। ठीक है, तब चलो, और का? सब ठीक ठाक है। नमस्ते प्रधान जी। नमस्कार प्रधान जी। नमस्कार, नमस्कार। और भौजाई कहाँ रहे हो? अरे कहूँ ना रहन, ये कुछ काम से आई ही दीदी। बतावा जाए, का काम है? घरा नाई बना है भैया, घरा के लिए आए न रहा। घर के लिए आए रहा? आवास वा खत्ती। अरे अब तहार हम कहेन ना, तब तू सबके ठेका ले लियो। अब प्रधान जी हमरे खाली हो, सबके हो ना। अरे पूरा मौजा क हो। ठीक है, ठीक भाई, लेकिन तो कुछ गड़बड़ी की है, ये वोट नाई दिहन ना हम। तू कैसे जानत हौ? हे भैया, वोटवा दिहन है, क्या कहते वोटवा नाई दिहन है? गयन ना तोहरे घर तो तू सीधे कहियो कि घुरहू कहिया वोट देबे, हम तुहका जनते नाई है। लेकिन वोटवा हम तुहिन का दिहन है, उन्हें नाई दिहन रहा। तो उन्हें काहे के नाई दियो भाई, तू बदल कैसे गई तुरंते? जीते के बाद में सब ये हम कहन कि तू जीत जाओ। हाँ, आज तो घरा बन जाए, उनका कौन भरोसा घरा देती कि ना देती। जब जीत जात है प्रधान लोग ना, तब सब यह कहत है कि हम तुही वोटवा दिहन ना। सुनो, बहसबाजी ना करो, जौन काम है कह दियो। अरे अब कही तो देबे करब भाई, अब मौजा के कर्जा भराए थे भैया, हमरो आए जात घरा। 3-4 हजार रुपया फूक भई, भई नाई काम। कौनो काम नाई बना। दलालन के चक्कर में रहबो तो कौनो काम ना होई, ठीक है? अब हमरे आदमी से ना मिल लो, बाबूलाल से। कागज पत्तर जौन मांगे उन्हीं के यहाँ दे दियो, और ओकरे बाद में यहाँ तहार काम होई के रही, ठीक है? और हम आपन कागजा दे दिए रहन। दियो कागजा? हाँ, उन्हें दे दिए। तो तहार काम हो जाए तुरंते, काहे परेशान होत हो? अब ये योजना चालू होए वाला है। ठीक है, ठीक। तो का का देख परी भैया? आधार दइ दियो, पासबुक लागी, मोबाइल नंबर लागी, यही सब रही। और कुछ कमी होई तो बतइहैं। ठीक है। ओकरे बाद में यहाँ एक ठो होता है आय प्रमाण पत्र का बनवायो? नाहीं बनवाए भैया अभी। तो उन्हीं से मिलके ओका जाए ऑनलाइन करवाई दे, काम होइ जाई तहारा। ठीक है, ओका। जाओ तो परेशान ना हो, कमवा होई। ठीक है, नमस्ते भैया। नमस्कार। करवाई दो प्रधान जी, आए। करवाई देबे, लेकिन ऐसे सबका लेके ना आवा करो। तू जान नहीं पाओ थी कि हमें वोट दिया कि नहीं दिया। अरे हम जानी था, चलो ठीक है। तोहरे वजह से ना जान लो, इनके हम काम करवाई दी थे, नहीं तो इन्हें भगाई दी मुहारे से हम। हाँ ठीक है, अब हमहू जाइत अपने घरे। हे बाबूलाल भैया। का भौजी? यही आधार फोटो कॉपी। ये का करे? ई प्रधान जी के लगे गए ना, तो कहा कि बाबूलाल भैया दे दिए। अच्छा, अच्छा। अब आवास घरा जो नहीं बे है, जमा कराई दियो। अच्छा, अच्छा। अब मोबाइल नंबर भौजाई? मोबाइल नंबर वही पे लिखा है सब। अच्छा, हाँ, लिखा है, लिखा। और ओकरे बाद में, हाँ, ये बहन कुछ खर्चा वर्चा लागी भौजाई। कौनी चीज खर्चा भैया, हमें लगे पैसा वैसा ना आए है भैया, तो कहना कि वैसे काम होइ जाई सब, तो कौनी चीज खर्चा? ओहो, वैसे काम होइ जाई, हर काम वैसे ना होत है। ठीक है, अब एका ऑनलाइन करवाई तो वो रुपया पैसा ली कि ना ली? तो पैसा अबे न हमरे लगे ना आए है भैया, कौन? ठीक है, अबहीं ना दियो, काल परसों दे दियो, ठीक है? अब हम अपने जेबी से लगाए के करवाए देबे। तो कै पैसा लगाइबू? देखो भौजाई, कुल मिलाए कि तोहार पैसा आवत आवत भरे में, ठीक है? तोहरे खाते में जब पैसा आई, वैसे पहले मान के चलो कि कम से कम 2-3 हजार रुपया खर्चा लाग जाई। हाँ? हाँ। कहे तू अपना तो नाहीं खाइबे रुपया? ओहो, नाहीं विश्वास हो तो सब लिहा जाओ भौजाई, और प्रधान का दे दियो, नहीं करवा दे। अच्छा, कराई दो तब दे दे भैया का। हाँ, तब तो यस कहो तब ठीक है भाई, ऐसन लगाई देबो हमें लक्षण कि अपना खाई लेबो तो ये गड़बड़ बात। नहीं, ठीक है भैया, कराई दिहो का। ठीक है, तो कौनो दिक्कत ना है। आधारो के फोटो कॉपी नाहीं करवाई रहा का? एका कराई दिहो। ठीक है, ठीक, तो हमसे आओ काल संझा भरे में, कल ले लियो आधार, आए? ठीक है। नहीं आए, वो आए, वालन तो दे दियो भाई। ठीक है। ठीक, दिक्कत ना है। अब पैसे की व्यवस्था किया रहे भौजाई, हाँ? ठीक है। ठीक, ठीक। चलो, कम से कम कुछ व्यवस्था बना, 2-4 दिन खर्चा ही चली आपन। अरे राम हो। जय राम प्रधान। जय राम, जय राम। का हाल है? बढ़िया है। ई टैक्सी उक्सी कब ले आए हो? अरे, लइ ना आए, एक जने ही खड़ियाए गए हैं हो, खाना खाए गए हैं। अच्छा, तो ये बैठ के आराम करत? तब का करी, ऐसी हवा बयार लागत है। अब वो गाड़ी में बैठ जाई, तब या तो एसी चालू करी। अरे नहीं, नहीं, तब फालतू में यहाँ भाई तेल पेट्रोल लागी, का मतलब है? सही बात है प्रधान। और तो बताओ। और सब बढ़िया है। ये बताओ, ऐसा ही हमें लागत है मौजा में है बड़ा अपन जलवा फैलाया। अरे अब जलवा काहे ना फैलाए रही भाई, काम कइके देखावे के है। अगर देखाए लइ गए तो फिर प्रधान बनब ना। ई कहूँ 5 साल थोड़ी राज करे के है, हाँ। कम से कम 20-25 साल राज करे के है। हाँ। जब तक उम्र ना होइ जाए कि हम प्रधानी न लड़ पाई, तब तक राज करे के है। हाँ। हम्मे केउ हटाए नाहीं सकत है भाई, ईमानदारी से काम करीत है। हाँ। यक्को चवन्नी केहू से घूस नाहीं लीत है, समझत हो ना बात का? हाँ। अब काम धकाधक होत है, जे वोट दिया जे हो, जे नाहीं दिया जे हो, सबका काम करवाइत है। बिल्कुल करवावे के चाही प्रधान, ना करवाए रहबो तो जानत हो, अबकी इलेक्शन में है फिर पत्ता गोल। अरे, तोहार दिमाग खराब है हो, ऐसा कैसे पत्ता गोल होइ जाई? ये बताओ, कागज पत्तर आवत है तोहरे लगे ठीक ठाक? यह देखो, यह रख्या। बड़ा कागज बटोरे हो, केका केका रखे हो? ई एक कागजा खाली घूरे मेहरारू खोज सब ऑनलाइन वाइन करवावे का। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, ऑनलाइन करवाई दियो भाई, जौन पैसा कौड़ी लागी हमसे बताई दियो, हम दई देब अपने रुपया। हैं? प्रधान देखो, अब तुमसे कौन छिपावे वाली बात है, कुल जनते हो कि कौन रुपया पैसा लागत है। अरे तो ठीक है भाई, लेकिन एक बात सुन लियो कान खोल के। हाँ। बादी में शिकायत ना आवे कि बाबूलाल हमसे रुपया लइ लिहिन। ओहो, कोई तुमसे कहा? नहीं, हमसे केउ कहा ना आए, लेकिन अबहीं हम सतर्क करे दीत है तुमका भाई, बुराई ना फैले मौजा में यहाँ, हमार नाव गंदगी ना होए। अरे, ये सब कौनो बात ना आई, ठीक है प्रधान, ऐसन कौनो बात ना है, ठीक है, एक पैसा कोई से नाहीं मांगित। ठीक है, ठीक, खाली तोहार नाव बताए दिए कि प्रधान भेजिन ही। बहुत बढ़िया काम, बहुत बढ़िया काम। हाँ, तो जुड़ते बस खाली पर्चा लीत है, ओकरे बाद हाथ जोड़ित है कि जाओ, काम होइ गवा, जान लियो। बस, बस, ऐसे चाहिए। हाँ। अरे, भरोसा है तोहरे ऊपर हो, तब्बे तो सौंपे हन। हाँ, हाँ, प्रधान। प्रधनिया भले हम जीता हन, दहिना हाथ हो तू बाबू। बिल्कुल, बिल्कुल, कौनो दिक्कत ना है अब प्रधान। काहे के बनाए हन? वह इलेक्शन में यहाँ तू हमरे साथे ना चला होते खुल्ला ना, तब आज के डेट में यहाँ तू हमरे सामने बैठे लायक ना रहे हो। सही है। समझत हो ना बात का? हाँ। बहुत जने निरहू घुरहू आए कि भैया हम्मे राख लियो। नहीं, नहीं। काहे के राखी? जे हमरे अनेरे अजोरे चला, वोट मंगवावा, जेकर राखे कि सबका राख ले वैसे। वाह, अजोरे के नौवा लियो, उनहु मेहरारू आई ना। अच्छा, अच्छा। हाँ, लेकिन एक चीज में गड़बड़ कइ गई प्रधान। का होइगा? देखो, खाली आधार दे के चली गई ही, अब उनके काम नाहीं समझ में आवत है कि आखिर करवाइबे का है। ओ, अनेरे मेहरारू? हाँ। आधार दे के चली गई ही तो नंबरो तो दे गई होइहैं। नंबर कहाँ दे गई? वह कहा थी कि हम अपने आदमी के नंबर दिया, वो परदेस बैठा है। नाहीं तो OTP सोटीपी आई तो कौन मेर होइ पाई? एक काम करो, तू उनके घरे जाओ, नंबर लेके आओ। हमें लागत है कि उन्हें कुछ दूसर मेर समझ में आवा हो कि नंबर लेके कहूँ छेड़छाड़ ना। अरे छेड़छाड़ कैसे देबो यार, अपने मौजा में हम गंदगी होई देबे? ना, अब वह तो हमहू सोचित है कि आखिर आदमी की सोच ऐसा आवा कैसे, हम मेर आदमी थोड़ी है। एक काम करो, तू उनके घरे चला जाओ। हाँ। और नंबर ले आओ, और डॉक्यूमेंट के जोन कमी हुए सब पूरा लेके आओ। ठीक, ठीक। ठीक है? ठीक। और काम पूछा कि कौने काम से ना दी हुए आधार। ठीक है, और का? जाओ। आवासवे वाले चरचराए के शायद फाटा परत हैं। अरे अब का करे के भैया, जलिया हुए प्रधानी के। अब मने जब काम ना करवइबो, ना आवास देवइबो, ना नाली नरदहा करवइबो, ठीक है? हाँ। और ना ओकरे बाद में यहाँ शौचालय बनवइबो, तब क्या तोहरे मुहारे पे यहाँ आई? हे प्रधान, शौचालय के नाव लियो तो हमरे एक ठो बात याद आई। हाँ। हमरे वहीं गढ़ाऊ बगलिया एक ठो बनवा देते यार। अब देखो, पहले जनता के काम करो, ओकरे आखिर हम जनता ना होई? अरे हो, तहार तो कुल हइया है, जब मर्जी तब पास करवाए लियो बाबू। पहले मौजा चमना चमन करवाए दियो, ओकरे बाद में यहाँ हम अपने रुपये बनवाए देब तहारो, तू काहे टेंशन लियत हो? ठीक है, कौनो दिक्कत ना है। जइहा कहबो तइहा बन जाई, रातों रात खड़ा होई जाई। दुई पर्चा पे यहाँ अबे फार्म पे यहाँ तो का वो दस्तखत करे के है? दस्तखत कइ देब, परेशान न हो, तू पर्चा खाली रेडी रखो। ठीक है, कौनो दिक्कत ना। हमें खाली दस्तखत करे खातिर बुलावा करो, बीच में ना बुलावा करो। ठीक है, तब जाइत है प्रधान। जाओ, जाओ, थोड़े आराम कइ ली हमहूँ। ठीक है, ठीक, जय राम। ठीक, जय राम, जय राम भैया। बहिनी, 6000 रुपया ही हमार चला गा। अरे बहिनी, लेटरिन बाथरूम बनवाई लेते हैं। तहार 6000 डूबा, हमार के आने कितना हजार डूबा हुई। पता न तो हमार लेटरिन बाथरूम सब बन जात। ठीक है। तू यहीं बैठी हो दीदी? आओ बहिनी, तहरे इंतजार करत रहे। इंतजार तो कर रही हूँ, का बोलवाई है? बोलवानी है। प्रधान के लगे ले गई रहा। हाँ तो? तो मैं कहना कि कागजा जमा कर दियो बाबूलाल भैया के लगा। हाँ। तो मैं 6000 रुपया खाए बैठा हूँ, ऑनलाइन करा देखी थे तो मैं कोनो दिखाते ही नहीं है कुछ, कागजे नहीं पास भा है। 6000 लेना तूसे? हाँ, 6000 खाए बैठा है। अरे अब का बताई दीदी, हमरो काम बझाए के बैठा ही, अब हम कैसे कहा जाई? तो प्रधान भैया प्रधान इतना नीक हैं, लेकिन वो हमें लागत है बाबूलाल नहीं ठीक हैं। हमहू कैसे लागत है, कहब न का कही। तब 6000 तुमसे ले ली ना? ले ली हम। 6000 रुपया दियो तब कागज पास होई। अब प्रधान जी कह रही, ऐसन कोनो बात नहीं है, मामला समझ में ना आवत है। तो प्रधान जाने, बाबूलाल जाने, इनके दोनों जन के कौन मैटर है। का बताए कि तो चलो पूछा जाए। पूछा जाए, प्रधान मिला होइहैं इनसे, दोनों जने पैसो खाए के कोशिश लेकिन एक बात हमरे नाहीं समझ में आवत है, प्रधान जी हमसे कहेन कि तू आपन कागज जमा कर दो, हम तोहार नरेगा में लगवाई दिया। ठीक है? लेकिन अपने पूछबो करीन, फिर अपने कमो नाहीं करावत हीन, पता नहीं का माजरा है। दोनों जने पैसवा खइबे होइहैं। और तू चुपाई मार के बैठी हो दीदी, लागत है तोहार काम वाम हुआ था, हैं? अरे नाही बहिनी, तहरन का 6000 डूबा है, हमार 10-15 हजार डूब गए, कम से कम हो गए 2 महीना। तो चुपाई मार के बैठी हो तू। अब का करी, अघाई गए हम बहुत पहले न। हाँ। तू गए रहो का उनके घर? गए ना उनके हियाँ। हाँ। कही तहन 10-15 हजार रुपये से डूब गए हमार। आवासो के लिए गए रही ना? आवासो के लिए गए ना। अब एक काम करो, चलो प्रधान से मिला जाए। मिले जावा जाई, का करा जाई? अब मिला जाए, पूछा जाए कि ई सब काहे हुअत ना है काम, पैसा लेके ऐसे थोड़ी होई जाई। वही तो कही था, तहरहू सब पैसा दे दे के, दे दिहु, पैसा ले ले, काम करिए तो काम ना होई अब कौ। पैसा वाली बात ना, कमाओ होई गो, तब्बो संतुआ खरहात है, ठीक है? काम ना धंधा हुआ, यहाँ प्रधनवे जवन है ना, ये कुल खाली लूटत खात है। तो चलो प्रधान के यहाँ तो। चलो। चलो और का। नमस्ते प्रधान जी। नमस्कार प्रधान जी। नमस्कार। नमस्ते प्रधान जी। प्रधान जी। नमस्ते। हाँ, जात रहनी है बलरामपुर, थोड़े काम रहे। अच्छा, अच्छा, कुछ काम से आ ही प्रधान जी। बताओ। ये बताओ, जौन कमवा करावे कहे रहो, करवायो कि खाली कहते हो? जवन कुल काम रहते मौजा का, सब बाबूलाल का सौंप दिए थे हम। भवा नाई बही? कुछ नाई भवा, पैसा लेके वो खाई लेते हैं, एको काम नाई करवाते। ये पूछो। एको पैसा ना लागी, 6000 रुपया खाए बैठा है हमार। अरे तो पैसा एक चवन्नी नाई लागत है तोरे सबके काम खरती, हम अपने लग से पैसा दिहन है भाई, हो कहाँ? अपने लग से दिया तब है। कैसे और का? रुपया हमसे? तोहार 6000 लिहिस है? 6000 खाए हैं। 10-15 हजार रुपया हमार खाइ लिहिन, 2 महीना होइ गए दिया, जौन कुछ नाहीं किहिन। तो नाहीं दियो? के? तू? हमहू दिहे रहन, वही के दिहे रहन, ठीक है, बदिया में पैसा लइ लिहे रहे हमसे वो। रुक जा, फोन लगाए के बुलाई थे हमने सार के यहाँ एकदम। खाए लिहिन ही, कौनो प्रधान है, एक प्रधान बात है कि काम नहीं बना। ए भौजाई, बोलित नाहीं है तो का मतलब, तू मजबूरी के फायदा ना उठाओ, खड़ी रहो बस चुपाई मार के, बुलाई थे उन्हें हम। हेलो, जल्दी से हमरे घरे आओ तो। हाँ, हाँ, तुहीं कही थे, कहूँ दूसरे कही थे? आओ तो बताई। अब आओ, आओ तो पूछी थे। ठीक है, हमें तो कुछ दाल में काला लागत है। का दाल में काला लागत है? कि दोनों जने मिला हो, पैसा खात हो। अरे बहिनी, ये दोनों जने मिला है, लुटखौनू है दोनों जने। मूड ना खराब करो तोहरे सब। प्रधानवा ऐसे रहता है। अब मूड का ना खराब करे? इल्जाम लगइबो? इल्जाम काहे ना लगाई? सबके खाए तो कहबे करा जाए। मने जीते के बाद में यहाँ आज तक केउ ई ना कह सकत है कि प्रधान जी 1 रुपया के चाय या 10 रुपया के चाय पीन हुए। वैसे 10-10, 15-15 हजार रुपया बिना वैसे खाए खाए लिहिन ही। नमस्ते प्रधान जी। नमस्ते। का बा? का सुनी थे? का? इनके 6000 रुपया लिए हुए तो। के कहा थे प्रधान? हम कही थे, हमार 6000 रुपया खाए, और के कही? इनके 10-15 हजार खाए गए हुए। 15,000, 2 महीना होइ गए। जब कागज ना सही रही प्रधान तो लागी ना पैसा। रोज इनके लगे कगजवा नाहीं सही रहत है। कवन कागज मांगी कि तय नाहीं गए? कवन कागज नाहीं सही रहे का, तू बताओ तो हमें। आधार कार्ड में नाव गलत रहा। तो आधार कार्ड में नाव गलत रहा तो ओकर कुल के पैसा तो हम तोका दिहन ना एक्स्ट्रा। अरे प्रधान, जवन तू पैसवा दिहो रहा, वो सब ऑनलाइन में लाग गवा। ऑनलाइन में लाग गवा? हाँ। मने 15-15 हजार ऑनलाइन में कहाँ लागत है साले? चूतिया बनावत का? देखो प्रधान, कुल मिलाए के जौन इनके सबका रुपया लाग है, ठीक है, एक्को नाजायज नाय गवा। जायज गवा है। इनके सबके गन्ना गोड़ पे पैसवा से आए। और कुल मिलाए के बात हमारी प्रधान ई है ना, हाँ, कि एक्को जन के कागज अबे कंप्लीट नाय भवा। अतना रुपयो खर्च होइ गए, अभी कागजो नहीं कंप्लीट भा है। अरे उधरे होइहैं, बचाए खइहैं। या भौजाई देखो, 2 महीना होइ गवा इन्हें फार्म दिया, ठीक है, अब इनके नाव गलत रहा। अब नउवा गलत होइ गए। ओमान कुछ दूसर है, आधार कार्ड में दूसर है। तो सार हमें ज्यादा ज्ञान न बताओ, ठीक है? सबके नाव हम मैच करवाए लेना, सबके ठीक ठाक रहा, जेके गड़बड़ रहा ओके पैसा हम दे दिया ना, कहना सही करवाए दियो। और तू पैसा खात हो, हैं? निकल जाओ, निकल जाओ ऐसे से ना, ना, अब पे हम तोका लतियाए डारब। निकल साले, मुंह ना दिखाए हमरे घरे। ऐसन कौनो बात ना है। ऐसन बात है, निकल जाओ, निकलो। अरे प्रधान जी। निकलो आखिर सामने। ऐसा सबके तू खाओ। समझ में आई दे। निकल साले, निकल। ऐसा लोग का अपने पास रखत हो? अरे अब हमें का पता रहा कि सार हरामी है। चलो ठीक है प्रधान जी, अब करवाए दियो काम। अच्छा सुनो, तोहरे सबके जो नुकसान भा है ओके भरपाई हम कइ देबे, लेकिन मौजा में यहाँ गंदगी ना फैलाओ कि प्रधान जी पैसा खाई गए, ठीक है? अब वही लायक काम करो तो काहे दादा कोई करे गंदगी फैलावे? अरे तो हम तो ठीक है हाँ, लेकिन चमचवा बेकार निकर गए अम्मन, तो हम का कह सकित है? चलो अब चमची चमचा से काम ना करवाए। एमन मने इनका ना रखा करो। आपन काम हम स्वयं करब, रखबे ना करब केहू कहिया, ठीक है? अब तू करो अपने बूते पान काम, हाँ। तो वो सही रही। और जवन तोहरे सबके नुकसान भा, ओके भरपाई कइ देबे, हाथ जोड़ के कहूँ बतायो ना ई सब चीज है। हाँ, हाँ, ठीक है ना, बतावा ठीक है, जाओ अपने अपने घरे। वो देखो सारी तो आस्तीन के सांप निकर गवा। खत्म।